का हो गोगे, ई सुबेरे सुबेरे शेरवानी पहिन के काहे बैठा हो? चलो गन्ना काटे चले के बा खेते में। अब यस है बप्पा, देख लो, नई नवेली हमार मेहरारू है, कौनो खान से तो हमार बियाह होए पाई से देखत हो, अब ओका छोड़ के हम जाए न पाइब कहूँ। तो मने ससुर, तू हियाँ बैठ के मेहरारू रखइबो का हो? मने जान परत है नोखे में तोहरे एक ठो बियाह भा है और केहू के बियाह नाई भय रहा आज तक कि तू बैठ के मेहरारू, घर के काम काज छोड़ दिहो मेहरारू के पीछे। यस तू बिगड़ि गा हो। बप्पा, यस है देखो, कुछो कहो, तनिको भर रिस्क हम लेब नाई एक पैसा का, एका जाने रहो। हम जाब भर नाई छोड़ के, बस एका जाने रहो। हम चला जाब, अब बस सारे दुई मिला आई हैं, हियाँ भौजी भौजी कहि के बतुआत हैं, और हमें तनिको भरोसा बाय नहीं उन सारन के ऊपर। अबहीं तक गाँव का दुई मेहरारू भगाए ले जाए चुका हैं, और हमहूँ रिस्क नाई ले पाइब। गोगवा, यस है दिमाग तो खराब किहे ना, जल्दी से चल, आजे के पर्ची हो ना, पर्चियो मर जाई तो और दिमाग खराब हुई जाई हमार। कौनो मेर गन्ना छिल के लदावे के है, चल जल्दी। बप्पा, यस है पर्चिया चाहे जुड़ते मर जाए और गन्नवा बिकाए और चाहे ना बिकाए, लेकिन हम जाब भर ना, एका जाने रहो तू। एकर सारे के तो बियाह कई के लागत हमार और करम फूट गया दादा। अब बप्पा, यस है डांटो वाटो न मेहरारू के सामने, तनिको बेइज्जती बर्दाश्त नहीं करूंगा, एका जान जो, अब वहीं होई जी बवाल हमार तुमसे। अब हमहू मेहरारू वाला होई गए, तनिको दबाव नाई बप्पा, एका जाने रहो, औकात में रहो अपने, बोलो भर ना तनिको। का होई गे भैया भुइलवतन, काहे सुबेरे सुबेरे लड़त हो दादा तोहरे सब? अरे काका, देखत तो हो हमार करम फूट गया है, एकर सारे के बियाह कराए दिहन, हमार तो और करम फूट गया, और हम का बताई। यस है भुइलोटन, पूरी बात बताओ, का भय? अरे का बताई काका, पर्ची आए बा गन्ना का, आज लास्ट डेट हुए, और ऐसे कहित बा कि चल गन्नवा कटवाए ले आपन, थोड़े छील उल के कौनो मेर सझवा तक लदवाए दिया जाई। तो ये कहत बा बप्पा, हम हिलब भर नाई यहाँ से, मेहरारू छोड़ के हम जाब भर नाई, नया नया बियाह भय बा हमार। कोहो भैया गोगे, का सुनित बा भैया? मने यस केहू दुआरी बैठ के अपन मेहरारू रखावत भैया गोगे? अरे कहूँ भाग नाई जाई उ, जाओ अपन काम काज कर आओ आराम से, कि कमवे काज छोड़ देबो घर के में बियाह होई गया है तो। यस है काका, तनिको भर रिस्क लेना नहीं चाहता हूँ। अभी नया नया बियाह भा है जानते हो, और यही नाते हम छोड़ के जाए न पाई भैया। गन्ना छिल जाओ चाहे ना छिल जाए, केउ हमें मनाओ ना आओ, एका हम बताए दीत बा। जानते हो कितना मशक्कत के बाद तो हमार बियाह होए पाइस है, एका तोहरे सब जानते हो दोनों जने, कुछ बताओ तो बाय ना ये महा, और हम तनिको रिस्क ना लेब। यस है भैया भुइलोटन, ई हुए नई मेहरारू के भूत, एका उतरे में 4-6 महीना लागी, तहु दिक तनिका तुहूँ सबर करो, थोड़े नरम रहो, और देखो मर मजूर से कौनो काम कराए लियो, ज्यादा गोगे के ऊपर प्रेशर ना दियो, ना गोगे कौनो गलत कदम उठाए लिहे तो काम गड़बड़ाई जाई। ई भूत उतर जाई अपने तो सब शांत होइ जाई है, सब कुछ फिट होइ जाई। हाँ भैया भुइलवतन, यस है गोगे का नया नया बियाह भा है, तो उन्हें 2-4 महीना छोड़ दियो उनके ऊपर, जस उनका मन कहे तस रहें, तस खाए पिए, तस करें जौन मन कहे। ज्यादा प्रेशर उन्हें ना दियो, जानो तनिका उन्हों को अपने जीवन के जिंदगी जी लिए दियो। 2-4 महीना नया नया मेहरारू पाए हैं, काहे उनके ऊपर चढ़ा जाता हो एकदम से? गन्ना मजूर लगा के छिलाए लियो जाओ। अब आप उन्हें लाइन पर आई हैं, कुछ कहे के तुम्हें जरूरत ही नाई परी हो भैया भुइलोटन, परेशान ना हो का खातिर तनिको हिलो ना तू। ठीक है काका, अब कौनो मेर करइबे करब रखावे मेहरारू, देखी तो कै दिन रखावत है मेहरारू। अब भैया गोगे, तुम्हें एक बात हम बताए दी था कि इतना बंदिश में मेहरारू रखब ठीक बात नाई है, एका जाने रहो तू। इतना रखवारी करब अच्छी बात नाई है। अब काका जाओ तोहरे सब, हमें समझाओ ना, हम समझदार है उतना।